यार, गैस टाइम में चाहते हैं, भोजन पानी का अरे है? बतासा भैया। हाँ। अरे गैस का का, तो हमारी यहाँ बड़ी समस्या है। अरे, मत बोला यार, ये यार 3 दिन, 4 दिन भा। तोहरो यहाँ ना कुछ नौकरी नहीं आया, कुछ है ही ना यार। अरे तोहरे पड़ोसिया। कौन हो? तोहरे पड़ोसिया जान ला कि माने गए वहाँ एकदम जान बमचक मचाए के 10-10, 12-12 ठे गैसिया उ के ले। कैसे यार? भौकाली रहा हो? भौकाली रहा, वहाँ जाए के बमचक मचाए के ले ले 10 गैस ले लो, 10 ठे। तब आज घूमता है बा टाइट हुई के। हाँ, यहाँ सरवा जौन हुए, हम सोचत है हमरी यहाँ सदिया कैसे निपटे। हाँ यार, दिक्कत तो हो। शादी हो गई है, हाल रहे तो शादी कैसे हो जाए यार? का किया जाए? बहुत चिंता। अरे हाँ, जात का हुआ का? हाँ। ए, का भैया? अरे कहाँ से? हाँ, गैस ले ले भाई, 10 ठे, 10 ठे, यहाँ कैसे बात से? मुबारक हो भाई, मुबारक हो। कैसे यार, तू गैस ना पाया है? हैं? अरे तू वर्ल्ड कप जीता, 2020 वर्ल्ड कप जीता भाई। ये बधाई हो। कैसा भाई जाना? हाँ। एक है, जान हम 2020 विश्व कप है भाई जीता है, जाना? जीता है भाई। एक है। अरे 500 मीटर तक पगला लाइन लगी रही, 500 मीटर तक। तो हाँ बताई, हे देखे, हम तो पगला ये सरवा, हे देखे, पानी सानी कुल मंगवा रहे, कहीं एक पाइप ले लिया जाना। अरे, तब ये देखे, अब घामे से हटे ना। अरे देखा, कोई लेके तबे माने है उसने 10 लेके आए, जरूरत पड़े, देखा, बताया, बाद भर व्यवस्था अरे देखा, वही जाए के एकदम कूद गया हनुमान जी की नाई। अरे, ये यहाँ से मंगा ले सर, डायरेक्ट। यहाँ से पकड़ा भैया, बड़ा जज्बा है। सदिया से देखा दुआ कर। अरे, आप कुल जाइए, भाई, सुने, हाँ? इतना ध्यान दे रहे हैं, दे दे, लेकिन जब मुसीबत हमारे, हमारी मदद की है। नहीं यार, तो पूरा यार, सहयोग पूरा है। कितना पैसा लागे? अरे, 2500 है। का कहा यार? वहाँ 5 से 4 कैसे अरे पगलू, वहाँ 3-3 हजार के भी ना मिलत बाटे, तो 2500 तोहार बताओ तो घरे के। ये का सुधरेगा, हाँ? ये देखा भाई, काम कर दें क्या? हम खंभा मंगा देत है, जवन कहे। काम कर दे। चलो, ये 500 कम, 2000, चला, अच्छा। अब इससे कम ना जाना। शादी है। हाथ जोड़ से देखा, देखा, बहुत मेहनत की है। शादी है, तही कृपा करे। 1500 कर दे। हैं? 1500 कर दे। 1500 बहुत, बहुत तकलीफ हो जाए। अरे, हिल का, वो 1000-1200 हुआ है। ले आवत है, हाँ? जो ना, मतलब, हम सेवा कर देते हैं। तखना हम इधर करवा दे, हाँ। बात मान लेना, काम करा देंगे। अरे यार, इतनी मेहनत से सरा हुआ है, तो जहाँ से तोहे बस बा। अरे भाई, तोहरे कब कहे कि यहाँ ये मर जाओ, मुट्ठी की ना चलत रहा वहाँ। ना। अरे भैया, माने पता ना, हनुमान जी की नहीं से कूद अरे गए। यहाँ क्या आएंगे? वो गए, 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 वहाँ से संबंध होता है। अरे वाह, मजा तो ना ले जाते तू सर। मजा यार, मजा यार। अरे। जे मजा आए, वो भूखा रहे वो। हाँ। भूखा रहे वो। लेकिन भैया, एक चीज जान ले, वहाँ हम गए, तू सब रहे ना है। इतनी गैस की दिक्कत बा, इतनी दिक्कत बा, इतनी गाड़ी सरकार के मिलत बा, तुम्हें बताई, सरकार की हो। यहाँ जनता चाहता है कि गैस मिले और यहाँ सब माने चाहे गैस निकले। हमें लगत है, देखा, ए, बतासा, हाँ। हमें लगत है पुराना जुग फिर आ जाए का, अगर यह महंगाई रहे अगर, तो लगत है फिर ऊपरी पे, फिर चूल्ही पे खाना बने लागे लागत है। अच्छा, ये हाँ? अगर मोट मोट आदमी हाँ। कि कहा था ना कौन नेता? हाँ। कि मोटवार आदमी है, पाइप लगा के हाँ। सिलेंडर भराई जाए। हाँ। देखा जाए का? सिलेंडर भराई जाए? अब भाया तो है, तो डाल के, अरे, पूरा आदमी का बकवास बतिया, हमारा समझ ना पाई अरे, पेट्रोल चाहिए ना? हाँ। दबाओ के, और जब पाइपिया लगा दे। पगलवा दे बा। अरे, भाई, गैस मिल जाए, बड़ी मेहनत से मिला, पैसे कर दे, बकवास ही कर।